है। अभी मजा आएगा ना भिड़ू। माल की दे। तो चलिए शुरू करते हैं। हमारा साइकिल बहुत गंदी हो गया, चलते एक आध धोए। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई, ये क्या हो रहा है? इतनी माटी होइ गया है साइकिल की, पूछा ना, गर्दे गर्दा होइ गया। बड़ी समस्या है ये साइकिल में धोत धोत में। बताओ, उबिया गए धोत धोत साइकिल, इतनी गंदी होइ गया हमार साइकिल। अब साइकिल धोइ ले ही और चलते ही चप्पल पहन के सीधा एका ले जाए खड़ी कर दे अब साइकिल। बड़ी समस्या होइ गई ये गर्मी में और साइकिल धोए में उबिया गए हम। साइकिल धो के हम जाते ही खड़ी करे। घुमाया। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। हाँ? रुको जरा, सबर करो। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई, ये क्या हो रहा है? अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? शाबाश बेटा, बहुत बढ़िया। हमार साइकिल टूट गया और यार रिम टेढ़ होइ गए। हम आवत रहिने साइकिल बेचे 500 में, 400 के नुकसान कइ दे। कितने बेचत रहे? हम 500 में बेचत रहिने। तो चोरी के रहा ना? चोरी के ना रहा, ई हम खरीद के लावा रहिने। खरीद के लावा रहे, चोरी के रहा नहीं? खरीद के लावा रहिने। कितने बेचत है? 500 में। 600 रुपये में बेचत है। 500 में बेचे आवत रहिने, हमार 400 के नुकसान कइ दा। कहाँ नुकसान कर? यार रिम टेढ़ होइ गए। ओके बनाइए, पकड़े ना। का भैया, का बा? लड़ाइए का करता तुम? यार हमार रिम टेढ़ कइ दे हैं, हम आवत रहिने 500 साइकिल बेचे के ताई। खरीद के लावा रहिने। तो चोरिया तो करे रहे, साइकिलिया। रुका दादा, तो कहाँ से पाया साइकिलिया हो? साइकिलिया हम खरीद के लाइन भैया। कहाँ से? हम दूर से खरीद के लाइन है, अलीगंज। अच्छा। अलीगंज। इनका वीडियो बनाओ तो। रुका, पहले फोटो खींच साइकिल के। हाँ। हाँ, आ गए ताते रंजन फोटो, ता फोटो आ गए। रुका, अब ये हमारे पाटीदार साइकिल लेके आवा तो बतावे। ना, सारे फोन ना आते होते हैं। इनहू ससुर फोन ना उठाते हैं। हाँ, हेलो। काहे के चोरिया करत हो? हाँ, हेलो। चोरी करे आका? हेलो। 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 हाँ भैया। हाँ, कहाँ भैया? यार, हम तो अबे आवा ही बाजार। का करे? यार, सब्जी उब्जी खरीदे आवा ही यार, अउ का करे अबे हुआँ। दुकनिया पे कब मिलबा? दुकनिया पे यार, अबहिन आधा घंटा, 1 घंटा बाद मिलबे। ता साइकिलिया कहाँ है? साइकिलिया यार, हम अपने वही दुकनिया पे खड़ी कइके आवा ही। तो यहाँ पर ही है भैया, एक जन बेच रहा है। कहाँ वो? यहाँ है, मैं बात करा। हेलो। हाँ भैया, हमार साइकिल काहे चुरा ले आओ? हम तो साइकिल ना चुराई ना, हम दुकानी पर ही हम उठा लाए। फोटो भेजा तो ये। हाँ, भेजा, भेजा तो यार, हमार साइकिल चुरा ले जा रहे हैं। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई, ये क्या हो रहा है? हेलो। हाँ भैया। फोटो ये आई? हाँ, आई या यार, ये तो हमरे साइकिल आटे भवा। हाँ, तोरे लागत या यार हमका। ये हमरे हमरे पटीदार के। नहीं, हमारी साइकिल आए हो। हाँ, चला, इनका बेइज्जत करे का है, आज लेके, पकड़ के लेके चला। इनका चला चौराहा पे, इनका लेके चला तो इनका बेइज्जत करे का है। चला। ले चला तो। चला। चला, चला। ले चला तो। ये का होइ गयो? वाह यार। अच्छा, खड़िया, और उनका चोर पकड़ा कि नहीं? हाँ, वो वहीं बैठा है। हाँ, चला, उनका देखो, चप्पल पहन लिया, चला। नहीं आए, नहीं आए, चाचा? काय हमार साइकिल चोरा ले रहा हो? चाचा, दुकानिया पड़ी रहे, हम नहीं देखी, चोरा लीन। यार, तो साइकिल को ऊपर नहीं रही, तो ओकर ले लेबा? कैसे चोरा लिया? सुना। सुनावा। इनका ऐसे ना जा देगा, 500 रुपया देबा, तब जा देगा। एकदम सही कहे, जब बिना हमार साइकिल काहे चोरा ले। हाँ। हाँ, चला इनका। चलिए, इनका मारा पहले, उसके बाद इनका ले चला। रहा क्या, मार मुड़े रहा क्या? ओके बाद आइंदा ना चोराए साइकिल। हाँ, अब जा तू अपने घरे। एक बार हमार साइकिल ना चोराए अब दोबारा। एक बार मना कर दे, दोबारा हाँ, दोबारा ना, दोबारा ना, आगा, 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 जा, जा, जा। साइकिल चोरा।